हेलो, हाँ, का हो यार? तोहार कुछ हम समझिन न पावत यार, तू कहिए कमाए चलबा? आज हम कपड़ा उपड़ा धोवाए दे। हम तो कहत ही धान उन पीट ले भाई, और गेहूँ आज हम बोवाए दे। लिया चला, निकल चली हैं, और काम बहुत जोर शोर से चलत बाटे। भौजी से बात करबा? Oh no. ला बतिया ले, खुदे मोबाइल छोड़त रही। हेलो, देखा बाबू, अबहिन न जइहें कमाए। काहे? रची ठंडी पार होई देता ना, तब जइहें, इतना ठंडी परत बा। अरे, अकेले में कैसे रहा? नाही। नाही, हम रहे होए ना पाए अकेले। ठंडी पार होई दा, तब जइहें। तू गजब है। दा मोबाइल। ठंडी पार चाहे हो चले। का भौजी भौजी करे, भैया बोलत है ना। तू सरऊ जितना कला करत है यार, यार मेहरारू परेशान करे, ऊपर तू नौटंकी पेले है। चला ठंडी निकल, ठंडी ना निकले, बिहान हमें तोहे निकरे के बा, हम बता देती। और तोहे ना जाए को, हमें फाइनल बता दे, हम अकेले जाब बिहाने। ला बतिया ला, भौजी भौजी करे है। हाँ बाबू, बोला। बाबू बाबू करो, बाबू के दिल पे काबू होत बा। कैसे कैसे काटू भैया निकल से। देखा, तोहरो मेहरारू अकेले होई जाए, हमहू रहब अकेले। ठंडी पार होई दे, हैं? इनका कहाई दे। अगर तुहे जाए त जा, हम इनका जाए ओए ना देब बहिन। हम इनके बिना रहू न पाइब। और बहिन जानत है परेशानी तब। Oh no. कौन कौन परेशानी हम तुमसे बताई? हाँ? परेशानी न बतावा। अरे राम, बतिया देतन रच्ची। इनके भाई परेशान हम इनसे खुद होइ गए, परेशानी का अपन बताइए। रानी बने के चक्कर में परेशानी का थी। दाई दा बतियाइल थोड़ी। यार, त बतिया काहे न मनते हमार? अरे पगला, भियान चल निकर चली। जिन माने हो, भियान न जइहें। भियान के समझ, चुप रहा, नाहीं त मारब जौन पड़ाका उल्ट जाबू छेड़िए थी। हम कहा थई ना, बा मर्दवा नहीं है, हमार बतिया सुनतन भौजी, भौजी पेले यार। भौजी, भौजी का भौजी, भौजी करे है? अरे देवर हन, बतिया देतन, काहे रोबात है तन? अब्बे बतियाए लिहा तू यार इनसे। हम तो कहा थई ना, गड़िया होत सारे चलावा तू हमरे घरे आज। आज आके रुक जा तू। हाँ, आ जाइए। अच्छा नहीं। बहुत मौसम बन गया। हाँ। चल यार, का करबा सड़ुआइन? Oh no. सराउत सड़ुआइन वाली बात न कर, मारब सारे उल्ट जावा तू। कहा तई चला, अरे यार समझा कर यार, कमाए चल। शादी बियाह होइ जाए तोर, शादी के टेंशन जिन ले। हमरे फुफ्फा हैं, सबके शादी पेलम पेल करावत हैं, उनहू कुछ काम धाम ना बा। हमार तो दोबारा कहत रहन शादी करेगी। तो जना हमार मेहरा पता ना। नाहीं तो चाप के मुँह आऊ देत। कहिया हो? कहिया कहत रहे? अरे, बेवकूफ बनावे दे तुम, कैसे निकल चलत कमा। ऐसे कैसे बेवकूफ बनइबा? ला सारे, पहले भौजिया से बतिया, तब चला तू सरऊ कमा ला। हेलो। देखा, तू देवर हया, तोसे हम कैसे खुल के कुल बताई? Oh no. सदिये पार होए दे रच्ची ना, तब जइहें। उहत कहा थई, समझता ना, तू हूँ गजब है। वैसे तोहरो काम होइ जाए। का काम होइ जाए? काहे तू बतियाए ना देता? काम होइ जाए, काम होइ जाए, पता न का। हेलो। गजब आई है। सरऊ चल के काम पे ध्यान दे, चल के काम जोर शोर से वहाँ चलत बा। बड़ा चलत बा। हिला के धई देत। जान लिया। देख, तोका अगर जाए को जा भयवा, अगर न चले को होए, तो हम अकेले भैया निकल जाई, ठीक बा? कपड़ा वपड़ा हम धोवाई दे ही। चलते रख, हैं? हम अकेले जाब। काहे काट दिया? थोड़ी सी और बतियाइए रहे, बतियाई नाहीं दे हैं। जवन बात बतियाई तो ओका तो बतिया ना हो, जवन ना बतिया चाहे ओका बतिया था। और का बतियाई जा देवर से? ई का बतियाई है? कौन काम? कौन काम ई, कौन काम? तू तो अन्नासै गरमान लगत है। जैसे रात खाए लेंगे फार के। लाओ, दुई बात और बतियाई ले, ले ले, जा। कौन बात दुई बात, कौन बात होत? कौन बात दुई बात होत है? आपस में बतियाओ वैसे। दा। फुरे चला जाओ। नहीं, अब तक मजाक करत रहे। सही बताओ, फुरे जावा कमा? हाँ। तो बहुत खराब। तू नहीं खाऊ? मीट यस। ये पार होइ देता नहीं ये महीना, तब जाता ना। माना चाहे कुछ बतिया। No, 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 no. का बात है? हैं? अबहिन का तू जिन जाता हो? अबहिन कुछ देर पहले का कहत रहू, जा कहूँ कमा, न हो जा पल्लेदारी कर, कल हम पल्लेदारी तो ना कर पाई। Oh no. अरे वो तो कहा थे टाइम पास करे ताई ना घर। पल्लेदारी में टाइम पास ना हो। मुड़वा से पसीनवा गोड़वा तक पहुँच जाए। हमरे बहुत ठंडी लागत है, जाए के नहीं तो बस। हाँ, जाए के नहीं। तू नैहरे निकल रहा है, तोर भाई लगे फोन कर, बिहान चली जा नैहरे। किस नैहरे जाई हम? जब ठंडी लागत नैहरे जा। नहीं, नैहरे नहीं। तो का जाए के नहीं, नहीं बस। हटा, छोड़। बस ना जाब ना, बात खत्म। जा बनाओ कुछ, तनी रसेदार बनाओ। का बनाई, कुछ समझे में ना आवत हमरे। पराठा बनाओ, खीर बनाओ। पराठे बनो, खीर बनो। Oh no. तो धो लागत। Oh, no, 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 no. लाऊं बोलिए, हम जाई बच्ची, देखी आवा रही है। देते हैं ना, सुनता ना है। अब का सोचत है यहाँ? एक महीने के तो बाद अब का सोचत विचारत है, दस दाएं। के महीने में तो हम बर्बाद होइ जाब। के महीने कमवा चलत है, या तो वह काम करी, या तो का बर्बाद होइ जाब? देता ना बच्ची मोबाइल। दाए दा, काहे बतिया ना देता? तुम्हें दिक्कत का बा, बताओ? चलो हटा।